कौन चीज खावा जाए। जब देखो तब दाल चावल रोटी सब्जी, दाल चावल रोटी सब्जी खात खात जीव तान जात है। अब वही रोजे बनाओ खाओ, बनाओ खाओ घर मा। अब कुछ चटर पटर नाहीं मिला है, बहुत दिन होइ गया है। तो सोचित है कि आज बरकसवा के पकौड़ी और भेल बढ़िया खाई ली। बरकसवा के हमें भेल बहुत बढ़िया लागत है, अतना मजा आवत है खा के, का बताई दी। अब खाए पिए में तो तू सभे जनते हो कि हम शुरू से बहुत आगर रहन। जब तक हम बढ़िया चीज कोनो खाए नाहीं लेते, तब तक हमरे मन का चैन नाहीं मिलते, मन हमार संतुष्ट नाहीं होते। तो सोचित है कि देखी ललकी और दखिनहवा के यहाँ बुलाई ली, अगर जाए तो हम तो भैया पैसा देबे ना, पैसा वै आपन रखे। अब बुलाई लियो दोनों मिला, उनका बुलाई लियो, हम तीनों मिला चली जाई बाजार। अब आज कहीं चली जाई, भेल खा जाई, भेल पकौड़ी। जाई देखी का करत ही सब मिला, घरे हैं कि खेते में हैं। ललकी रे, ओ ललकी, कहाँ गई रे? घरा हस कि नाहीं हस? ललकी, ओ दखिनहवा, दखिनहवा रे, कहाँ गईस? घर में हस कि नाहीं हस? लागत है दोनों मिला है नाहीं, काहे से इतना जोर जोर बुलायन है, अगर होती तो निकरती। दोनों मिला आज सुबह देखे ना सथवे रही, हो सकत है खेतवा गई हुए। जाई देखी खेतवा में यहाँ बुलाई ली, अब पैसवा तो रखे रहन, उन्हों कुल रखे हुए हैं पैसवा। जाई थे देखी बुलाई ली, अब चली जाई जौन है बाजार खा आई हम भेल। और दखिनहा नमस्ते, का हाल चाल है? घर के बताओ अपने, बनाए बनाए खाना वाना? अब बनाई भई हो, तो आज चला जाए ना हो तो बाजार, और उनके भेल पूरी खाए आवा जाए तनी, मन कहत है चाट वाट। ठीक है ललका, और आपन बताओ, का कहा तू, चाट खाए? हाँ, हमारो मन है, बहुत रोज होइगा चाट खाए, चलो खाए आवा जाए। और बड़की जिज्जी मिल जइहैं, तो उन्हों सथवे ले चला जाए अपने सबके, तो चलो और का। अरे ललका दखिनहा, अब तुका सबका हम हेरते जाते हैं खेते, कहीं तू सब मिल गए, चलो अच्छा भा। और का हाल चाल है, बढ़िया है? अच्छा ये बताओ, एक दिन का संझक बातचीत भा रहा कि चला जाए कोनो रोज भेल पकौड़ी खाए बरकसवा के, तो हमार मना आज कहत है जाए कहीं, तो हम पैसा वैसा ले आए हैं, तो का चलिहो तू दोनों जनी? खाए मना कहत है तोहरो सबके, चले को तो चलो, हम जात रहन तो चलो। अरे जिज्जी, ई कहाँ आई गयो? अरे हम सभे बतुआते रहन दोनों जनी, बात करत रहन कि चलो कहूँ टहरी आवा जाए, चाट वाट खाए आवा जाए, और प्रकाश के अपन खाए आवा जाए, चटवा बहुत बढ़िया बनावत है चाट, अतना बढ़िया रहत है, मिर्चा उर्चा खटे उटे बहुत बढ़िया छोड़ देत हैं वह, और नीक बहुत लागत है उनके चटवा। और चलो खाए आवा जाए, चलो आई गई जिज्जी, बहुत बढ़िया की बनावा जाता है विचार। चलो जिज्जी आई गई, बढ़िया भा, जिंदगी बहुत खाली खाली लागत है, मुंह सुखात है, चलो खाए आवा जाए प्रकाश के भेल भी। चल चल दोनों मिला पीछे पीछे चल, हम चली थे आगे आगे, ठीक है? कोनो बोली वोली तो हम आगे रहबे, हम सबका संभाल लेबे, ठीक है? चल दोनों मिला पीछे पीछे आओ। अरे जिज्जी, चलत हूँ सभे साथे, रास्ता तो खतम नाहीं होत है, धीरे धीरे तो गाना वाना गाय दो जिज्जी तनी, तो रास्ता जल्दी खतम होइ जाई और जल्दी जल्दी पहुँच जावा जाई सुनते सुनत गाना। बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी, बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी, मेरी नींद उड़े से उड़ जाए, गजरा महकेगा, गजरा महकेगा, गजरा महकेगा, गजरा महकेगा। साथी रुस जाए से रुस जाए, बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी। का बात, ठीक है गनवा कि नहीं ठीक है? बताओ। अरे जिज्जी, कितना बढ़िया गाना गाया है। अरे गजरा, कहाँ गजरा लगाई है? हाथ में तो चूड़ी पहिन लीन जाई, और गजरा कहाँ लगाई लीन जाई? अरे बड़ा मस्त कह दियो गाना गाई के, वाह वाह जिज्जी। चलो चलो, बात बात कही बहुत हो गया, जल्दी जल्दी चलो, जल्दी जल्दी खावा जाए, मुंह में पानी आवत है। ठीक है, चलो जल्दी चलो। चलो भैया, पहुँच गवा गा। और बहुत थका लाग गा, दूर पड़ जात है बजरिया ना, बहुत लंबा पड़ जात है, लेकिन अब जीभ के स्वाद नहीं मानत है। बताओ, कोनो ज्यादा काम धंधा नहीं रहा, लेकिन जौन है भेल पकौड़ी खाए के मन कह दिस, तो दौड़ आवा गा। और इन्हों दोनों के स्वाद वैसे लेके मन कहत है, स्वाद इन्हों के बहुत जरूरी है लेना, तो इसलिए पहुँच गवा गा है। अब जौन है इनसे पट से लीन जाए और खावा पिया जाए। अरे जिज्जी, कुछ सुताए उताए लीन जाए, थका लागत, तनी रुक जाओ, तू तो जल्दी किहे रहत चाट खाए कत्ती। अरे इतना जल्दी, इतना थका लाग गा है, गोड़वा पिराए लाग है कि का कही, दूर परत है कैलाश के ठेला। तोहार बात सही है ललका, लेकिन इनसे लई लिया जाए, खावा जाए और वहीं सुतावो जाए, ना तो अब्बे आई जइहैं घरा तो झगड़ा करिहैं, और जल्दी से लई लो, खावा जाए। अरे तू सबे काहे इतना डरात हो, समझ में नहीं आवत है। जब कुछ कहिहैं तो हमें बताओ, हमें बस निपटाए देबे। हम कोई नहीं डराई थे। अपना सबे रोजे जाते हैं, होटलबाजी करते हैं, चाय पियते हैं दिन भर में 10 ठो, और समोसा काटत है, मटर काटत है, और हम सबे कबो ना खावा पिया जाए। अरे जिज्जी, चलो तोहार बात सही है, और लेकिन ई झगड़ा बवाल काहे घर मा होए, कला कलेश? और जल्दी ले लो और जल्दी खावा जाए, नहीं तो सही बात कहत ही, इनके जीव का बहुत बाज जात है सुखे। ला भैया प्रकाश, ओ प्रकाश, ला जौन तीन प्लेट जौन है लगा के दियो पट से भेल पकौड़ी, और वहाँ जौन है बढ़िया से खटाई डाल दियो, मिर्चा डाल दियो, खूब बढ़िया तीखा बना के दियो। हम लोग बहुत दूर से आए हैं अपने गाँव से खाली तोहार भेल पकौड़ी खाए करती, समझो? तुका ये बात के नहीं जानकारी है, लेकिन जब मन कहत है तब आवा जात है, खाली तोहरे ठेला पे यहाँ खावा पिया जात है। अब जल्दी से बनाई के और जल्दी से दियो। अरे जिज्जी, बहुत कड़ू ना करायो, नहीं तो हमार भैया, हम कड़ू नाई खाए पाइत है, घरे मिर्चा नाई पीसित है ज्यादा, लेकिन चटवा मा ज्यादा कड़ू ना करायो। तू अपने मा डलाए लो खूब मिर्चा, लेकिन हमरे दुइ जन मा न डलायो। अरे तू चाट वाट खाए ना जानत हो का? घर मा खात हो तो सादा सहाना खावा जात है रोज डेली सालों साल। चाट वाट खावा जात है तो तनी ढंग से तीत ना रहे, खट्टा ना रहे, और बढ़िया नमक वमक तेज ना रहे तो कौन फायदा है खाए से? तब तो ऐसे नहीं घरे जौन है खाने खाओ। बनावे दो, तू परेशान ना हो, ज्यादा तीत ना करिहे। ए भैया, तनी हल्का कम मिर्चा डालो दुइ प्लेट में यहाँ। अरे ललका दखिनहा, खायो देखो कौन मेर लाग, हमें तो भैया मजा आइगा, इतना बढ़िया चाट बनाए के दिहिसी कि अब का बताए दी तुमसे। जस कहन ना वही मेर पायन, खटाई भी बढ़िया है, मिर्चा भी बढ़िया है, नमक भी खूब बढ़िया है। हमें तो भाई बढ़िया लाग, तुहका सबका कैसे लाग भाई बताओ। पैसा तो लगावा गा और इतनी दूर आवा गा, लेकिन आइब सफल भवा कि नाई भवा, बताओ कस लागत है? अरे जिज्जी, चटवा मंगाए लिहो, हम कहन तो रहा कि मिर्चा कम डलायो। तू कहत हो तीते नाई, इतना तीखा है तनी, और खाई थे तो मुँह भर बरा जात है, तनी जल्दी मंगाए लो पनिया, बहुत तीत बनाए दीहिन ही। हाँ जिज्जी, सही तीत है, पनिया मंगाओ जल्दी। अरे तुका सबका वैसे तीत लागे लागत है, तनी तीत नाई है, मार परेशान हो। गवा है पानी इनके नौकरवा भरे बाल्टी लेके, अठे नहीं थोड़े ला लाग है, दूर लेके गवा है। खाओ आराम से, जौन है अतना तीत खावा पिया जात है। जब तीते खट्टा ना रहे तो चाट खाए के फायदा का है? खाओ। खाए लो, खाए लो सभे, का बात है, बढ़िया लागत है, तीत उत है। वाह भाई, वही हम कहते हैं, उठइन से हम देखा तो हम देखा कि ये तीनों जनी यहाँ बाजारी में का करे आई ही। वस तो तीनों जनी हमेशा साथे ना थी, गाँव भर में घूमा टहरा करती, साथे जब देखो तब साथे देखा जात है। लेकिन ये बजरिया में का करती तीनों जनी? तो लागत है खाली चटवे खाए आयो रहा कि कुछ औरो काम रहा? और एक प्लेट तनी हमहू के यहाँ बनवाए दो अगर खाते हो तो। ये अब ये कहाँ से आई है? अरे कुछ नहीं, हम सभी आवा जा रहा, जौन है कुछ काम रहा, तो कहा गा कि ला भूख उख लाग गा, तो हम लोग कहा गा कि चलो तनी एक एक दोना चाटे वाट खा लीन जाए, पानी वानी पी लीन जाए। और का कहूँ, हम चाट खाए करती थोड़े हम बाजारी का आए हैं अत्ता दूर। अच्छा ठीक है, चाहे जौने कामे से आए हो, लेकिन एक प्लेट हमहू मंगवाओ, हमहू तनी पानी वानी पी ली, खाई ले जल्दी से। अब हमरे पास पैसा वैसा नाई, हम कहाँ से पैसा देबे? आई हम खाए हैं तो यहू पैसा तुही दे दिहो, तू आपन खरीदो और हमरे के पैसा तुही दे दिहो। ये दू जनी आपन लाई ही दे दे हैं, लेकिन हम नाई रखे हैं पैसा, तुही के यहाँ दे पड़ी, पैसा दे दिहो। अरे मोटका, अगर हम ना होते तो पैसवा के देत फिर तोहार? यहाँ इनके बर्तन मांज के निपटाई तू पैसवा। अब ऐसा करो कि पैसवा तू आपन दे दियो, हमार ना देख होई तो ना दियो। और जौन है, ला भैया, ए प्रकाश, तनी हमहू के यहाँ एक दोना चाट दे दो, खाई ली। और जौन है, हम आपन पैसा दे देबे, ये तीन जनी आपन पैसा दे हैं, इनके पैसा से हमार मतलब नाई है, ठीक है? वाह भैया, चाट तो बहुत बढ़िया खवायो, मजा आइगा। और ठंड ठंड पानी पी लिया, बहुत मजा आइगा। चाट तोहार बहुत नंबर एक लाग हमें। हम उतना चाट वाट नाई खात रहेन, यही मारे तोहरे दुकानी के अभी तक हम चाट नाई खाए रहेन, लेकिन आज खाएन तो पता लाग कि चाट तोहार बढ़िया रहत है। अब बाजार तो हम आवे करी थे लगभग दूसरे तीसरे दिन, तो जब हमरे पानी वानी पिए के होई तो तोहरे दुकानी पे यहाँ हम अइबे और चाट खइबे और पानी पीबे। या ले हमार पैसा, अब हम जाइत है, बाकी ये तीनों जनी आपन आपन पैसा दे हैं, इनसे हमार नहीं मतलब है, ठीक है? ए जीजा, चटवा खाए तो लियो है, कहा तो हम पैसा दिए जाइत है, भागे हो ना चुप्पे, बहुत चतुर हो, हैं? देखात नाई है कि हम सब खड़ी हन, हाली से भागे जात हो, दई के पैसा तब जाओ निपटाई के, पहले पैसा दियो सबके निपटाओ, तब चलो हियाँ से ना। अरे जीजा, का शर्म लिहाज ना है तोरे? अब आई गयो है तो हमसे पैसा ना रखे हम तो दे दो सबके तू ही। अरे भैया, अच्छिन से भाग लो, हियाँ तो बड़ा गड़बड़ मामला देखात है। ई ललकी और दखनहिवा दुनो जीजा जीजा कह के हमें ब्लैकमेल करे लागी ही। का बताई दी? और सबसे ज्यादा ई हमरे हियाँ मोटकी बड़ी बदतमीज किस्म के औरत ही। ई जब आई तब जौन है दू ठोरे बहल्ला साथे लगाए रहत ही हमेशा। दुनो मिला के यहाँ बुलाए लेके आई ही। अब चली जौन है चार प्लेट के पैसा हम देई, 80 रुपया हम कहाँ से लेके आई बताओ? हमरे ठीक पैसा वैसा नहीं, हम कोई पैसा दे ना पाई का, जान लो। सभी आपन आपन पैसा देओ, हम जाइत है। अरे तुहू जौन है कोई कभी कदार कोई कह बैठा, साली हो दोनों जनी, और हमार सखी सहेली हो पक्की एकदम से, और एक रोज दइन देहो, निपटाइन देहो 100-50 रुपया तो का हो जी, ओसे कमी तोहार। दे दो सबके पैसा, दे दो, ठीक है, दे दो, कमावा काहे किए जात है? कोई के बात रख देहो तो यही से व्यवहार बनते, रिश्तेदारी बनते, हिताई रहत है। अच्छा ठीक है, हम दिहे तो देइत है, लेकिन एक बात आज से कान खोल के सुन लो, दोबारा इनका सबका बुलाए लेके ना आयो, ना हम कोई पैसा देबे। अगर पैसा वैसा ना होए तोरे सबके पास, तो तू इनके बर्तन मांज के, तावा मांज के तब निपटइहो सभे। हम एक चवन्नी दे ना अइबे का, जाने रहो। अतना नाहीं हमरे पेड़ लाग है पैसा के कि जौन है हम हलाइत है। मेहनत करीत है तब चार पैसा कौनो में लाइत है, समझो? लेव भैया, लेव, सबके पैसा लइ लेव, लेकिन अब कान पकड़ीत है दादा, ये तीनों मिला जहाँ रहिहैं तहाँ हम ना जाबे। हम तो सोचेन ना कि कौनो मेर हमहूँ मिल जाए एक दो ना, तके हम आपन पैसा दीन, तके पता लागत है कि सबके पैसा हमें अदा करे के पड़त है। अब ये जगह पे यहाँ हमें गए ठीक नाहीं है। अरे दखिनहा, देखो, बड़की जिज्जी के रहिया जीजा कितना बढ़िया है, हैं? अब पैसा दइ दिहिन। अरे चलो, भले भवा दइ दिहिन पैसा, बहुत नीक भवा। नहीं तो बहुत बढ़िया मौके पहुँची तो गए हैं पट से ना। नीक भवा पैसा दइ दिहिन, जीजी देवावा गा सभे मिलके। नीक भवा दइ दिहिन पट से ना। हाँ, सही सही दइ दिहिन पैसा, बहुत बढ़िया भवा। बनवारी, पैसा देके आज तू हमार मान रख लिहो, का जान लियो। अगर आज तू पैसा ना देतियो, तो हमरे निगाह में तोहार इज्जत ना रह जात। बिल्कुल बताइत है। हमार सहेली जौन कहिन, ओका मान गयो, पैसा दे दिहो, बहुत नीक काम किहो है, इका जान लो। आज से जान लो हम तुका और माने समझे लागन। तो भाइयों बहनों, आज के वीडियो में यहाँ बस इतने चल रहा। और आप लोगन के यहाँ वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा होए तो कमेंट में जरूर लिखो और वीडियो के यहाँ लाइक किहो, सब्सक्राइब किहो। तो अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की।